अरे, रुक, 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 हे दादा सबसे पूछी, देखी, मौसम में गड़बड़ा तो नहीं है। ए दादा, तो गाड़ी बंद कर, पेट्रोल बहुत चुरत। क्या भैया? ई कहत रहे हैं हाँ। कि हमें से के चूतियागंज जाए के रहा है। का? चूतियागंज? हाँ, चूतियागंज। चूतियागंज जाबा? हाँ। कहाँ से आवत हा भैया? अरे दादा, आवत बहुत दूर से बाटी, लंठगंज से आवत ही है। लंठपुर से? हाँ, लंठपुर से आवत है, हाँ, हाँ, हाँ। अच्छा। हाँ, चूतियागंज जाए के बाटे है, और रास्तवा बन्ने भटक के बाटी, हमसे यहीं सब बताइए, सब बताइए, कब से हेरत है, और चूतियागंज के हमें से एक रास्ता ना मिला है, दादा तई हमें बताई देता है। अच्छा, चूतियागंज जाए के? हाँ, चूतियागंज जाए के बा। तू से ऐसे चला जा। हाँ। आगे से दाहिने मुड़ जाया। अच्छा, अगवा से दाहिने मुड़े के बा? दाहिने मुड़ जा। अच्छा। ओकरे बाद ओकरे अगवा जाबा त एक ठे गाँव परे। हाँ, गाँव, कौन गाँव बा चाचा? गाँव परे बकलोलपुर गाँव। बकलोलपुर? हाँ, बकलोलपुर गाँव। बड़ा हैवी गाँव दादा बतावत है। गउँवा मा के सीधे चला जाबा। हाँ। जाना? हाँ। गउँवा मा के सीधे चला जाबा भैया। हाँ। त एक ठे मूरख चौराहा मिले। कवन? मूरख चौराहा। मूरख चौराहा? चौराहा, हाँ। अच्छा। चार रास्ता गइबे। अरे बप्पा, हाँ, त मूरख चौराहा जब आगे जाबा भैया, त एक ठे उल्लू मोड़ परे। चहेटुआ? उल्लू मोड़। उल्लू मोड़। हाँ, खियाल कहे रहा, उल्लू मोड़। उल्लू मोड़, अच्छा। हाँ, उल्लू मोड़ से जब आगे जाबा, हाँ। त पागलपुर बाजार परे। पागलपुर बाजार। ओ दादा। हाँ। ई गउँवा ही वैसे ही बाटे, कुल केवन तू बतावत है, हम तुझे अरे, हम एकदम सटीक बचवा रास्ता बतावत है। खुदे पगला गया पूछत पूछत। जब वहाँ पहुँच जाया, हाँ। पागलपुर बाजार में। पागलपुर बजरिया में? हाँ, तो बजरिया में से एक ठे पकड़गंडी गइबे। पकड़गंडी? अरे हाँ। पगडंडी के पकड़गंडी? हाँ, उहै, उहै पकड़डंडी भैया, उहै पकड़डंडी। बोल जा, हाँ। दादा, ओका तोहरे से जमाने पकड़डंडी बोलत। हाँ, उहै पकड़डंडी ये धरे चला जाबा। हाँ। त अगवा जाबा, एक ठे देखबा बोर्ड लगा बाटे। अच्छा, बोर्ड माने? हाँ, बड़का बोर्ड लगा बा। बड़ा अक्षर में लिखा रहे? हाँ। हाँ। लिखा बा, ओहमे देखबा। हाँ। ओहमे लिखा बा, मधुशाला देसी शराब की दुकान, चूतियागंज। जाना? मधुशाला देसी शराब की दुकान। दुकान चूतियागंज। चूतियागंज। हाँ। एकर मतलब वहीं परे? हाँ, चूतियागंज और सत्यानाशपुर जिला, चौपट प्रदेश, इतना लिखा बाटे। सत्यानाथपुर चौराहा। सत्यानाशपुर जिला। जिला। हाँ, अरे, चौपट प्रदेश। दूसरे परांत में चले परे चहेटुआ। चौपट प्रदेश। चौपट प्रदेश। हाँ। अरे बाप रे बाप, तो दादा गजब। जा भैया, ऐसे जा एकदम। हाँ, रास्ता छोड़ा जिन, जैसे बतावत है वैसे वैसे चला जा, जा। हाँ, अच्छा ठीक बाटे दादा, तब बैठे चली। जात ही अब कुल याद कहे चहेटुआ ना। हाँ, याद कहे रहा, भुलाया जिन। हाँ, हाँ, भुलाब ना दादा, रास्ता बताया बहुत बढ़िया, मधुशाला है, उहे ध्यान दे रहे चूतियागंज वाला चहेटुआ। हाँ। हाँ, चल स्टार्ट कर। चल, सवेरा से हमें दौड़ावत है। चली? हाँ, चल, जा, चल, चल। जा भैया, जा। दादा, जा। जा, जा। जा बच्चा लोग, जवन रास्ता बताई दे है, या तो हम से बड़ा चालाक बनत रह जा, पता चले। का रे चहेटुआ। हाँ हो। ददवा से तो रास्ता पूछे, ददवा हमहू से चालाक निकरा रे। अरे बहुत बीस निकरा की। तो जवन जवन रास्ता बताई दे है, एकदम हम पागलपुर होइ गए, जवन पागलपुर, पागलगंज बताए, सही पागलगंज हम होइ गए। हाँ। अरे पुरान पुरनिया कहा, जवन कहा है गलत नाई कहा बाटे चहेटू भैया। भाई, बहुत हरामी पुरनिया रहा। हाँ, पहले जवन कुल नाव धरे रहन गलत ना है, हाँ। हम तो खुदे पागलपुर होइ गए है अब, खुदे नाचे ले आ गई है। चला, चला, चली, हाँ, चला, चला, चला।